हे बहिनी सुरपुतिया, गोड़ धई दियो सबके। का रे अम्मा, मरत बाटी सुरपुतिया सुरपुतिया। कौनो जरूरी है कि घरा वाला नउवा लड़कवा के समनवा चिल्लाओ? एक नीक नाव बाटे, वका लियो। अरे बहिनी, तोर निक्का नउवा भुलाए जाइत है, का करी? सुरपुतिया, निक्का नउवा काव बाटे तोर? निक्का नउवा माधुरी कहतिउ नाई है। अच्छा चलो, वहरिया मुँह राखो, तब निक्का नउवा कहबै। ए बहिनी मधुरा, सबके गोड़ धई दियो। तोहार मधुरा नाव है? हाँ, और तोहार रुपेशवा? हाँ, लड़िका के नाम है रुपियस। तब तो जानो गन्ना बन्ना बढ़िया बैठत है। लड़िका के नाव है रुपियस और हमरे बिटिया के मधुरा। हे हाँ, रा रा दोनों जने के नउवा मा परत है। और बिटिया गुण ढंग जानत ही? अबही छा तक कुल पढ़े न है, जब पढ़ैया होइ जाई पूरा तब गुना ढंगा सीख लियब। छा तक पढ़े हइन, तैके इनके बप्पा कहत है फिर से पढ़ैबे। बिचवा मा 2-4 साल पढ़ैया रोक दिहे रहे, तब यहरिया वहरिया बियाहवे हियरे तब नाई पावे बियाह, तब ई भई कि फिर से पढ़ाओ। तब यहू कहत ही कि हे अम्मा, अब पढ़ैया पूरा कइ लियब, तब गुना ढंगा सिखबे बाद मा। तब पढ़ाई लिखाई नाही, बियाहवा हमरे जरूरी है करे का। अबही हमरे चार बिटिया ही करे का, बड़की बिटिया यहाँ हुए तो तनिक निपकाए रहा तो मुड़वा के भरवा तनिक हलुक रही। और पढ़ब सढ़ब कवन, जब सुतार मिल जइहें परिवार वाले तब पढ़इबे करिहें वैसे। खाना बनाए लियत हो, खाना बनावे में काव काव लागत है? खाना तो बनावे में बाबू हमरे गर्मी लागत है। हो लियो, खाली खाना बनावे में गर्मी लागत है और कुछ नाहीं लागत। लागत है, लागत है, खाना बनावत में कमजोरी लागत है, पियास लागत है और मनो नाहीं लागत है। हो लियो, हो लियो, काव काव लागत है, सर सामान पूछित है, ई कुल नाहीं पूछित है तुमसे हम। जड़िया तो बहुत नीक लागत है, बियाहवा होइ जाई तब जानो। हे, अबही हमार बिटियावा ढेर दिन के नाई ही, तब का हमरे देवरू ढेर दिन के है दादा, एनहू अबही कम उमरिया के है। कै मा पढ़त हौ अपना? अपना बाबू 13 साल के रहन, तैसे बम्बई भाग गए रहन, तब वो कुल साले कहाँ है, नाबालिग है, नाबालिग, बाल श्रम नाही करे दियब, लड़कन का काम नाही करे दियब। तब गयन अपने गाँव के चौराहा पर होटले में गिलास और कप धोवे लागेन। अब वहीं से गिलास कप धोवत धोवत जब तनी मोछ दाढ़ी निकले लाग, तब वही मलिकवा से रुपयवा लइके फिर पहुँचन बम्बई मा। ओकरे बाद मा यही कबड़वा बीने वाले मा कमवा पाए गए है यहाँ, तब मने करित है वह। गजब के जोड़ी लाग है रे ललकी दखनहिया, हमरे लोग के कुछ दमवै नाहीं दियत है, अपने बतुआए डारत बाटे कुल। हाँ दादा, बड़ा बड़कवा के कौनो कामे नाहीं है जैसे। बिटिया तो बड़ी सुंदर ही, मुँह देखो तो देखते बनत है, गोर गोर गाल, गुलाबी गुलाबी आँख। अरे गोरे गोरे गालों वाली आँख है, गुलाबी वाली चाल चलेलू मत वाली, पियर की बरवा वाली जान मारेली। ई कौन गाना रहा रे ललकी दखिनहिया? अरे जाओ दादा, कम उम्र में बियाह करो तो ऐसे पतुआ बिटिये मिली है। अरे अबही अकिलिया सुतारे नाई भय है जिज्जी। तू ही झेलो ललका, तू ही, तोहरे देवरवा हुए, तोहरे देवरान बन के आई हैं, लबलबान हिउ, देवरे के बियाह करे डारत हिउ। हो देखो जिज्जी, मने हम का लबलबान है, ई फोन फान से यहर वहर लवंडिन से बतुआए लाग रहे, तब ई भय कि एका फंसाए दियो, कहूँ बियाह कई के यहर वहर ना बतुआए, अपने से बतुआए। अरे आजकल के लड़के तो सही बात है, पिल्ला पिल्ला भर के है, फोन फान पर यहर वहर छौंके लागत है दीदा। ए ललका, वहर ताको, वहर ताको, नाहीं देवरू तोहरे सुन लेहैं तो कहिहैं कि ये सब बतकही अंते छाँटे ही। अच्छा, हम तुहे नीक लागित है? खूब बढ़िया लल्लन टाप तो लागत हौ तू हम्मे। हे भैया, ना नीक लगते हो तो जुरतहिन हमसे कहत कि लवंडवा नाही नीक है। नीक लागे हो तब्बे हियाँ ठाड़ बाय, नाही तो ठाड़ियो ना रहत, अब तक ऐसे टिर्र लिए तू। गजबे रे गजबे, ललकी दखिनहिया, वैसे महतारी वैसे बिटिया ही। हाँ जीजी, जैसे लट्टन तैसे पट्टन घोड़ी। अच्छा, हमार मुँह कौने हीरो से मिलत है, बताओ? तनिक तनिक अजय देवगनवा घात, हमरो बताओ। तहार ना अजय देवगनवा के मेहररुआ काजोलवा घात है। चलो तब ठीक है। हे बाबू, तो हमरे लोग का करे का आए है, जब दूनो परानी अपने में बतुआए डारत है? जाओ बड़की भौजी, अबही कहाँ दुई परानी भयन, अबही बियाहवा तय तो हुए दियो, अबही तो बातचीत चलत है। छोटकी भौजी पूछ लियो, जवन कुछ पूछे का हुए, नाही बाद में कहबो, ऐसन बियाह कै लायो, वैसन बियाह कै लायो, तोहरे ही सथवा उनके जिंदगिया बीती। देखो, तू हमसे ई बात कहो तो सीधे सीधे कि काव कहा चाहत हो? हाँ, काव? जिंदगी तोहरे सथवा कटे का है हमार कि तोहरे भौजी के सथवा हो? दिमकवा तोहार सही है कि नाही? अम्मा दियख, ये का कहत है, भौजी के साथे हमार जिंदगी कटी, इनके भौजी के साथे? कहो भैया, ई तो सरासर नाइंसाफी हुए, कैसे कहो तू, कैसे कहो ई बात? अरे दादा, यस बात नाही पकड़ा जात हो बिटिया के महतारी। हाँ, हमरे देवरू के कहे का मतलब ई है कि जैसे कबहू चूल्ही के लगे बनाइब खाना पानी, तो देवरान हुए तो साथे बैठिहैं कि नाही बैठिहैं? हाँ, ये हमारा देवरवा कहिस है कि भौजी तोहरे सथवा कटे का है कि मने मेहररुआ के लगे उठिहैं बैठिहैं कि नाही उठिहैं बैठिहैं। हाँ, लेकिन थोड़े घड़ी बैठब तोहरे लोग के लगे। हाँ दादा, तू बैठबे न कर्यो, करे ललकी दखिनहिया। हाँ जिज्जी, निहायत बोलत ही ये कुल। देखो भाई, कौनो बेजा नाई कहत ही बिटिया हमार। अरे काटे का है अपने परिवार के साथे ढेर घड़ी तक। तू बताओ मधुरा कि बियाह तय मानी हम? माधुरा, माधुरा काव कहत हो, कि तो माधुरी कहो, कि तो मधु कहो। अच्छा चलो, हमें नौवे नाई लिए का है, तोहार अच्छा बियाह तय मानी। अबही कैसे? अबही तू हमसे कुछ पूछते हो जाचते हो नाई हो, हम तुमसे कुछ पूछी जाची, तू हमसे कुछ पूछो जाचो। ये हमार बहिनी अपने बियाह तय करिहैं रे दोनों जने। हाँ जिज्जी, सही बात है। तो बताओ का करे जाए? आवा का करे गए है हमरे सब। हाँ बताओ, चोखा एस मुँह लैले बैठी है हमरे लोग खाली। महतरिया से कहो, कौनो उ नाई है, महतरिया से कहो। कहो लड़की के महतारी, ई तोहर बिटिया अपने बियाह तय कैली, मने हमरे लोग का करे आए हैं ना, हमरे लोग के कोनो काम नाई है वहाँ। काहे, लड़को तो वही नियर देखात है, तब तो नाई कहत हू, लड़को तो अपने तय तुआम करा चाहत है। बड़ी लड़ाका महतारी ही, और कहूँ जो बिटियवो वैसे निकल गए तो ललिका के तो कसर निकल जाई। मियाँ बीवी राजी तो का करेगा काजी, कहो। तब और का, साथे हमरे दुइ जने का रहे का है, केहू और का? अच्छा, तब और पूछताछ आगे के शुरू करीत है। बताओ, खाना बनावे में काव काव लागत है? आय भक दहिजरी के पूत, कई दाई कही कि खाना बनावे में हमरे गर्मी लागत है, पसीना लागत है, प्यास लागत है और मन नहीं लागत है। हो देखो, ये बड़ी होशियार ही, खाना बनावे में नून तेल लागत है, करछुल लागत है, मसाला लागत है, बर्तन लागत है, माचिस लागत है और दिया लागत है और लकड़ी लागत है। हे बाबू, तनी चुप रहो। तू तो इतना चीज गिनवाए दिहो कि मूड़ पिरवाए दिहो, वनही का बताए दियो जवन वह जानत ही। हाँ बताओ ले हाल, ये कुल जानत है कि काव काव लागत है, और उनके गर्मी लागत है, पियास लागत है, और तावर आवत है। हाँ हाँ, तावर आवे का भुलाए गए रहन, तवरियो आवत है, तवरियो तो बहुत आवत है हमरे। सीधे सीधे हमें बताओ कि खाना बनावत में काव काव लागत है। हे, तब कई दाई कही कि गर्मी लागत है, पियास लागत है, कमजोरी लागत है और तावर लागत है। तोहार भौजी बताए दीन तावर तो हंसाए गयन, तवरियो बहुत तगड़ा लागत है। तू ही बताए दियो और काव लागत है। खाना बनावे में नून तेल लकड़ी नाई लागत है? हो तू बाबू हमरे बिटियावा का आजिन से काव घुरकत हो? खाना बनावे में जवन ओकरे लागत है तवन उ कहत ही। ये कुल लगाए के तोहार बिटियावा खानवा बनाए डारी का? काहे ई कुल लगाए के बनाए डारब? जवन जवन तू कहे है उ कुल लागी खाना बनत मा, लेकिन खानवा बनावत के हमरे जवन लागत है उ कुल हम बतायन है। अच्छा, अब समझन तोहरे, इहे चीजिया लागत है, तू आपन बतायु है और खाना बनावे में जवन जवन लागत है ओका हम बतायन है। जा, नास भय, गजब जोड़ी लागा जात है। चलो पता चल गए खाना बनावे में उनके काव काव लागत है। अब चलो आगे पूछो। तोहरे बप्पा कहाँ गए हैं? बप्पा गए हैं बाजा बजावे। ए सैतिया बहुत लगन है ना, तो ए सैतिया रोज चला जाते बाजा बजावे। ई का बजनिहा हुए का? तू बजनिहा के बिटिया हुओ का? हाँ, काहे, बजनिहा के बिटिया हुई। बप्पा हमार जवन बढ़िया डीजो बजावत है ना कि का बताई। हाँ बाबू, उनके सट्टा है सैतिया, सट्टा पर सट्टा, सट्टा पर सट्टा पावा करत है। ए मोरी मैया, सट्टा पर सट्टा, सट्टा पर सट्टा, मार सटसटाए ही धई के। तब तो बाप जब डिंजो बजावत है तो लड़कियों बहुत बढ़िया गावत हुई। हाँ बिटिया, बहुत बढ़िया बढ़िया गावत ही। तनी सुनाई दियो बहिनी, सुरपुतिया सुनावो। फिर सुरपुतिया कहियो, तोर दिमकवा चकराए गए है का? तैका कह रही कही कि ऊ नौवा ना ले जवन रोज लियत ही। हे लाला, भुलाए गए रहन, चल वह मुँह कर, अब की होश रही। पहिले नाई सुनाई, पहिले लड़का सुनाई तब लड़की। चलो तो सुनाए दीत है, यहाँ कवन बड़ी बात है। ये काली काली आंखें, तुरुरुरु, तुरुरुरु, ये गोरे गोरे गाल, ये पियर पियर जुल्फे, तुरुरुरु, तुरुरुरु, ये हिरनी जैसी चाल। देखेन जो तुहैं जानू, हुआ है बुरा हाल, ये काली काली आंखें, तुरुरुरु, तुरुरुरु। ई कौन गाना रहा रे ललकी दखिनैया, ई कौन गाना रहा? ए चुप रहो जिज्जी, रहा होई बम्बई बम्बई के गाना। गावे दियो जौन गावत है। गाय दियो बहिनी, तुहू गाय दियो। दिलवा लई गईले, हाँ, दिलवा लई गईले पियर की बार वाली, दिलवा लई गईले, दिलवा लई गईले पियर की बार वाली, दिलवा लई गईले। हाँ तो सही दिलवा लई गई। हाँ तो उ तो जनते हैं जब कहो पियर पियर बार। ऐ जाओ जिज्जी, न शर्म है न लाज है इन्हन के। बेशरमवे तो खानदाने मा आवत ही। कोयली के बाद यही का नंबर रही। ए दादा, ज्यादा ना बोलो, नाहीं तो कुल कहिहैं कि चुगली बतुआत ही। अरे बाबू, बिटियावा पसंद बाय? तब और का, हमें पसंद ही। ये हमार दादा लड़का से पूछ लीन होई गए। ठीक है, अपना पसंद कइ लिया, हमरे लोग के काव, बादी में हमरे लोग का कुछ सुने का तो नाई पड़ी। चुप रहो जिज्जी, तू बताओ आपन पसंदवा, तू तो पसंद हो। जब आपस में लड़का लड़की एक दूसरे का पसंद कइ लिहिन, तो जौन लियन दियन करे का हुआ, तवन लइ दे दियो सब। बड़की भौजी तोहरे पास मा अंगूठी है, तू वका दियबो, और मझिलकी भौजी पैसा देहैं, और छोटकी भौजी तू। अब हम काव धरे हन बाबू, हमरे पास तो कुछ नाही है। नाही भौजी, तू नाही जानत ही, अम्मा कहत रही, हम सुनेन रहा सेंट दिहिहैं, जब जब मधुरा मरिहैं तब तब हम्मे याद करिहैं। जब सेंटवा तोहरे अम्मा दिही रहा, तो उन्हें याद करिहैं कि तुहें? अरे अम्मा के तरफ से रहा, और दियब हम अपने हथवा, जब छिड़किहैं तो हमही का होश में लइहैं। चाहे जेका होसाए, तोहरे लोग के प्यार मोहब्बत से जोड़ा बना रहे, तोहरे लोग खुश रहबो, तो हमरे लोग खुश रहब। हाँ, यही कुल होता है, इनके लोग खुश तो हमरे लोग खुश। हाँ दोस्तों, अगर वीडियो पसंद आया हो तो सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर कर दीजिएगा। धन्यवाद।